दिया है, तोहरे मन का मनसा पुराई दी का? ऊ कैसे अम्मा? अरे ई कहत है दुलहिन, अब बिट्टी सहरवा से पढ़ के आइ गई बाटे, और अब बियाहे जोगे उमरिया होइ गई बा। देखा ओकरे समौरी के जेतनी बिटिया रहिन गाँव में, सबकै बियाह होइ गवा, कुल के एक एक दू दू ठो लड़िका होइ गए। हाँ अम्मा, ई बतिया हमहू तुमसे कहवइया रहन, तब के हम कहन कि अब्बे हम कहब, तब अम्मा बुरा ना मान जाए। इहे सोचिहैं कि हमार बिटिया इनका भारू भई बाटे, मार बियाह बियाह किहे हईन, तबे हम कुछ कहत नाय है अम्मा। ऐसन कौनो बात नाय न दुलहिन, हम महतारी होई त तुहू त भौजाई हुआ। नंदी का बिटिया खान मानत हिउ, त सोची लेबू त कौनो गड़बड़ नाय ना। सुना दुलहिन, भैया हमार एक लड़िका देखे हैं, कहत रहे घर दुआर बड़ा बढ़िया बाटे, और गाँव का मनई हुए बढ़िया शुद्ध संस्कारी, खेत बारी पूरा हरे बा, और लड़िका ठीक ठाक बा। हमार मना कहत बा दुलहिन, वहीं हम बेटी के बियाहवा कराए दे। लेकिन अम्मा, हमें डाउट लागत बाय। कवन डाउट रे दुलहिनिया? देखा अम्मा, बिट्टी शहर में रहि आए हैं शुरुए से, और शहरे के सहूर संस्कार सीखे हैं, तब अम्मा गाँव में रहि पइहैं वहीं? हमें तो नाई लागत बा रहि पइहैं। अरे दुलहिन, बिट्टी के जनम करम यहीं भवा बाटे, पालन पोषण गाँव में भवा बाटे, तब काहे ना गाँव के सहूर संस्कार जनिहैं, काहे ना रहि पइहैं? देखा अम्मा, भले बिट्टी के जनम करम गाँव में भवा बाटे, लेकिन शुरुए से जब वह शहर में रहि आए हैं अम्मा, तो शहरे के माहौल में रहि पइहैं, गाँव के माहौल में रहि ना पइहैं। देखा तू बिट्टी केतनी हाई फाई हईन, ना वह सूट पहिरे, ना वह कहियो साड़ी वाड़ी पहिरे ताई शौकियाए। देखा था हमरे सबके जमाना रहा है, पचवे छठे में पढ़ती रहन, तब्बे से महतारी के साड़ी लपियट लपियट, टिकुली, सिंदूर, बिंदी, सिंदूर ना है, उहे मने बिंदिया उंदिया लगाए लगाए, और शीशम देख देख टराई मारती रहन है। अब बिट्टी के देखा थू, बिट्टी तो कभो शौकियाबे नाय करतीन सलवारो सूट पहिरे का, उहे जींस त उहे टॉप। तब अम्मा कैसे वह गाँव में रह पइहैं, हमरे तो विश्वास नाय न। अरे चुप रहा दुलहिन, कैसे ना रहिहैं? शहर में हम बियाह कइ दी, ओतनी दूर पता नाय कैसे रहे, कैसे ना रहे, ई सब हमें नाय पसंद बाटे। गाँव का सहूर संस्कृति सब बढ़िया रहत है, गाँव के मनई भले रहत है। हम अपने बिटिया के बियाह गाँवे में करब, शहर वहर में ना करबे। देखा अम्मा, न हमका रहे के बा और न तुहका रहे के बाटे, रहे के बा बिट्टी का। तो वनही से पूछ लिया, अगर वनका मंजूर हुए, बियाह करे चाहत हुए गाँव में, तो फिर कइ दिया गाँव में। अरे उ हमार बिटिया हुए, कैसे ना माने? न मनिहे तो हम जबरदस्ती करउबे। हम शहर वहर में बियाह ना करउब, शहर का मनई ठीक नाय होते, शहर का रहन सहन नाय ठीक होते। गाँव का सबसे अच्छा रहन सहन रहत है, गाँव में हम बियाह करबे अपने बिटिया का। तो वो हमा का बा अम्मा, बिट्टी से पूछ लिया ना, सब झमेला खतम होइ जाए। पूछे तो हम बिटिया से अपने पूछ ही लेबे, लेकिन दुलहिन करबे हम अपने मन के, जहाँ हम कहब वहीं उनका बियाह करे के पड़े। और तू भैया से कह दिया कि शादी की तैयारी करें, सर सामान कुल खरीदें और जल्दी जल्दी व्यवस्था करें, हम जल्दी ये बियाह करबे बिटिया का अपने। अच्छा तो ठीक बा अम्मा, तू बिट्टी के मनावा और राजी होइ जाए तो हमरे सब तो तैयारी कर लेबे। अरे हम जनम देहे हई, हमार बिटिया हुए, काहे ना हमार कहा मनिहे? अपने मन के भए हैं, चार दिन शहर में रहे लागी त अपने मन के करिहे। हम गाँव में बियाह करब, हम शहर वहर में करब ना। हाँ, जाई देखी कहाँ बा बिटिया हमार, यही लागे हम पूछिन ले। हमार बूढ़ा पगलाए गए हैं। अब जे शहर में रहि आए बाटे, उ गाँव में रहे चाहे, लेकिन इनके समझाइन में ना आवत बा। हमका काव करे के बाटे, अब सर सामान जुहावे के बाटे, और जौन कुल करे के बा, जौन हमरे सबका करे के रहे, हमरे सब करबे करब। एक लड़का चाहिए खास खास हो, एलएलबी वो पास पास, उसका स्टैंडर्ड भी हाई चाहिए, मुझको ऐसा हाई फाई घर जमाई चाहिए, मुझको ऐसा हाई फाई घर जमाई चाहिए। एक लड़का चाहिए खास खास हो, एलएलबी वो पास पास, उसका स्टैंडर्ड भी हाई चाहिए, मुझको ऐसा हाई फाई घर जमाई चाहिए, मुझको ऐसा हाई फाई घर जमाई चाहिए। हाँ? का रे हिया बिट्टी, बिट्टी, ई का तैं करत है? कुछ नहीं मॉम, मैं रील बना रही थी, अभी पोस्ट करना है। लील, पोट, ई कुल का आवा रे बिटियावा? ओ मॉम, आप नहीं जानोगे। अच्छा बताओ, कुछ काम था क्या? हाँ बिट्टी, बहुत जरूरी काम बाटे, बैठा तो बताई। क्या बात है मॉम, बताओ। ए बिट्टी, तोहरी ताई एक ठो लड़िका देखे है, आ बहुत बढ़िया लड़िका बा, बहुत शुद्ध बा, बहुत संस्कारी बा, आ बहुत सुंदर बाटे। अच्छा? आ जानू बिटिया, गाँव में ओकरे 10 बीघा खेत बाय। और चार पाँच भैंसिया हैं ओकरे। इहे जान लिया बिटिया, दूध माठा एकदम भरा रहे घर में, जेतना मन कहे ओतना दूध माठा खायो। What? गाय भैंस? हाँ बिटिया, गाय भैंसी से घर भरा बाटे एकदम। इहे जान लिया, बहुत अच्छा घर बाय। और मजे का घरौ बना बा रहा है भर का, ई बात ही नाई ना। और एतना ढेर खेती बारी बाटे, धन गोरू बछरू है, धीरे धीरे घर दुआर तो बनिन जाए। सबसे बड़ी बात ई बा बिटिया कि 10 बीघा खेत बा आ पाँच छह ठो भैंसी हैं, जान लिया एतना बहुत धन बाय। What nonsense! मैं नहीं करने वाली ऐसे घर में शादी। मुझे नहीं जाना गाय भैंस वाले घर में। छी, छी, छी। गाय भैंस की पोटी कितनी बदबू मारती है मम्मा। छी, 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 मैं नहीं करूंगी ऐसे घर में शादी वादी। चुप रह तू बिटिया, तुहू का जानी का छी, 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 छी करे हो। का तुहे गाय भैंस का पट्टी खाए के बाटे? अरे बिटिया, दूध दे भैंसिया, गैया दूध दे, दूध खाए खाए मोटायो, जौन टिटिहरी असी हायो। मम्मा, आपको पता है ना मुझे मिल्क नहीं पसंद है। ये मिल्क का हुआ था रे? ओ मॉम, गाय भैंस का दूध, वो नहीं मुझे पसंद है। मैं क्या करूंगी ऐसे घर में जाके? चुप रहा बिटिया, एतना बढ़िया धनैता घर बाटे, एक्कै लड़िका बाटे, एक लड़िका 10 बीघा खेत, दिया बाती लइके हेरब त एतना नीक घर ना मिले, जानियो। देखत है खेत बारी केतना महंग बिकात बा आजकल। धन प्रॉपर्टी वाला लड़िका जल्दी मिलते ना है। अब हेरे लागा, केहू के 1 बीघा रहे, केहू के 2 बीघा रहे, केहू के उहौ ना रहे। एतना बढ़िया लड़का बड़े भाग्य से मिलत है बिटिया, जानियो। और नाही ना करा, बियाह करब हम वही करब तोहार। नॉनसेंस, मैं नहीं करने वाली ऐसे घर में शादी, समझ लो मॉम। अरे बिटिया पगला जिन, राज करबू राज, वही घर में बियाह होइ जाए तो। झूठे तू पगलानी है। नहीं मॉम, मुझे गांव में शादी नहीं करनी है। गांव के लोग कितने गंदे होते हैं, छी छी छी। जहाँ देखो तहाँ गंदगी, सड़क पे गंदगी, सब जगह गंदगी, गोबर गोबर, और सड़कों पे कितना पट्टी कर देते हैं लोग, छी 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 छी। मैं नहीं करूंगी शादी गांव में मॉम। चुप्पे रहियो, गांव में नहीं शादी करूंगी। तू का गांव भर के गलियारा खड़ंजा देखे के बाटे, कि अपन घर दुआर देखे के बाटे, है नहीं तो। अरे बिटिया, तोहार बियाह होइ जाए, बढ़िया ढेर ढेर चूड़ी पहिरियो, साड़ी पहिरियो, आ बढ़िया घूघूट काढ़े रहियो, आ सजी बजी रहियो, आ खाना बनायो, खाना बनाए खवायो अपने बूढ़ा बुढ़ऊ का, अपने पति का, सबका सेवा करियो। और का तुहे करे के बाटे? इहे तो करे के बा। What? Sari? साड़ी पहनूंगी मैं? मैं नहीं पहनने वाली साड़ी वाड़ी मम्मा, समझ लो। का कहे? साड़ी ना पहिरबी? अरे तो ससुरारी में साड़ी न पहिरे के परत है ना, कैसे ना पहिरबी तै साड़ी? नो, नेवर मॉम, जहाँ पे जींस पैंट, टॉप, स्कर्ट ये सब पहनना अलाउ होगा, वहीं पे मैं शादी करूंगी। चुप रहा बिटिया, देखा तू ससुरारी में के जींस टॉप पहिरत बाटे। अब तू शहर में पढ़ती लिखती रही हो, अबहीं नैहरे में हो, वही के मारा तुहे जवन मन कहा तवन पहिरे दी थी। अब ई नाई ना कि तू ससुरारी जाबू तो वहू जींस पैंट पहिरबू। बियाह हम कराई दिया था, और साड़ी पहिरियो, अच्छे से रहियो, हम कह दिया था। मैं नहीं करूंगी गांव देहात में शादी, गांव के गंवार लोगों के साथ मैं नहीं रह पाऊंगी, ठीक है? का रे, हमरे सब तो गाँव का हुई, कैसे हमरे सबके सथवा रह लिया था? वैसे जाए अपने बूढ़ा बूढ़ा के सथवा रही। अरे मॉम, आप समझ नहीं रही हो, यहाँ पे रह ले रही हूँ, वहाँ पे इम्पॉसिबल नहीं है। काहे ना इम्पॉसिबल बा? इम्पॉसिबल कई दिहियो। हाँ, हम शहर में तोहार बियाह ना करब बिटिया, शहर का रहन सहन हमका पसंद नाई ना। गाँव का बढ़िया सहूर संस्कृति रहत है, गाँव में बियाह करब, गाँव में रहियो अच्छे से। आ जानत है बिटिया, गाँव में रहबू तो बढ़िया ताजी ताजी साग सब्जी खाए के पउबू, और घर का अनाज पानी रहे, कौनो चीज की कमी ना रहे बिटिया, बढ़िया अच्छे से रह लेबू। शहर में कई रोज के साग सब्जी रहत है, वह बिकात है, अब पैसा देबू त पउबू, नाई उहउ ना पउबू। मुझे नहीं खाना गांव की साग सब्जी, ठीक है? मैं गांव में शादी नहीं करूंगी तो नहीं करूंगी मॉम, मैं शहर में शादी करूंगी। कैसे ना करबू? आ? अपने मन का होई गए हो? मने दुई अक्षर पढ़ी लिखी का लियो, माई से बढ़ी के होई गई तू। ए नहीं तो, चार किताब पढ़ी लिही तो अंग्रेजी छांटा थई। हम ना जानी शहर के मनई कैसे रहत है, शहर का रहन सहन रंग ढंग कैसे रहत है। आ? गांव का सहूर संस्कृति सबसे बढ़िया बा बिटिया। तू चिंता ना करा। जब शादी बियाह होई जाए, रहे लगबू, तब सब धीरे धीरे अच्छा लागे लागे। What nonsense! नानी सेंस ना नाना सेंस। बियाह करबे तोहर गाँव में करबे, ये का जान लिहो। अरे बड़की जीजी, सहरउआ लड़की से बियाह करे हउ अपने बेटवा के। हम तो सोचत हई केतनी जल्दी दुलहिनिया आवे, हम केतनी जल्दी देखी। अरे बहिनी, बस आवइन वाली बाटे, फोनवा केहे रहन भैया के लगा, कहिन गाँव बगिया में पहुँचा हई। अच्छा टोना वोना ना लगावा जाई हमरे सहरउआ पतोही का, बताई दियत है, जान लिहू छोटका। अरे नाही दीदी, टोना काहे लगाउब, सौ सोने के तोहार पतोह आवति ब्याय। और का बहिनी, का हुआँ गाँव देहात के भुच्चड़ी लड़की से बियाह करे है, सहरउआ लड़की से बियाह करे है अपने बेटवा के। पढ़ी लिखी, बढ़िया सहूरदार होए, संस्कारी होए। आहा, ओकरे अउते भर में त हमार घर पाक होई जाए। हाँ जिज्जी, उ तो आए तबै पता चले ना। पता का चले हो छोटका, देख लिहू तोहरे पतोहिया खान हमार पतोह ना रहे, हमार पतोह लाखों में एक बाय। ओकई माई जब एतनी संस्कारी हईन, गाँव देश का रहवैया, त बिटिया ना संस्कारी होए? हाँ, अउते भर में हमार घर एकदम संभारी ले। बहिनी, घर का चूल्हा चौका से हम एकदम छुट्टी पाई जाबे। तब उहे भैंस वैंस हमें खाली देखै के रहे। तब के कुछ दिन में भैंसिया वैंसिया अपन दुहै लगिहैं, गोबरो ओबरो बहावै लगिहैं, वहू से छुट्टी पाई जाब, त खेती बारी टहली अपन संभारब। आखिर वनही ले त बाटे, एक्कै पतोह हमरे बाटे नोखे के, वो सहरउआ लावत हई। हम त बड़ी खुश हई रे छोटकी। हाँ हो जिज्जी, खुशी वाली बतिये बाटे, सहरी पतोह लावती है। हे माई हे, वाह भैया आइ गए, आइ गा करवा, आइ गा। हम त ढेर कुल्ले फूल लाए है, अब्बे जैसे भैया भौजी खड़ा होइहैं दुआरे तैसे खूब फूल बरसाउब। हमार सहरउआ वाली भौजी आवत है, सगड़े में स्वागत करब की। लिया बड़की जिज्जी, तोहार मनसा पुराई गए, आइ गए तोहार सहरी पतोहिया। हे बड़की जिज्जी, जैसन सोचे रही वैसन तोहार पतोहिया बाटे। बड़ी सुंदर दुलहिन हियरी दादा। ए छोटका, टोना ना मारी, कहि दियत हई पहिले। अरे बहिनी, हम गलती कइ दिहन, हमका मिर्चा और नेबुआ के माला बनाई के वहीं बरतिया में पठाई दिए के रहा, तौने वहीं से हमार पतोहिया पहिर के आवत। ना बहिनी, राही बाटे, और हमरे गाँव के मेहरारू एतनी टोनही है ना कि तुरंते टोना मार देइहैं हमरे पतोहिया का। चला कौनो बात ही नाहीं ना, परछ ली कौनो खान, अब्बे तुरंत हम नेबुआ मिर्चा के माला बनाए के परे पतोह को पहिराउब। नाही त एतनी सुंदर हमार पतोह बाटे, एतनी नीक, टोना लाग जाए त फिर का हुए? हाँ दीदी, पहिले पतोहिया के अपने परछन वरछन कइ लिया, तब माला वाला पहिराई। हाँ बहिनी, काहे ना, हमार एतनी बढ़िया सहरी दुलहिन आई बा पतोह, काहे ना परछन? जहिया से डेग हमरा घरवा में परि गइल, लागता चांद हमरे अंगना उतरि गइल। लाखों में एक पौले बानी हम बहू रानी, लाखों में एक पौले बानी हम बहू रानी, लाखों में एक पौले बानी हम बहू रानी। अरे जीजी, आरती उतारा, चौका बेलना लेके परछत हऊ के? हाँ, हाँ, बहिनी, रुकी रहा, परछत हई। गाओ रे छोटकी, गउबी तब त परछब। ताजमहल से निकली मम्मी अचरा पहराई के, धीरे धीरे परछ दुलहिन आरती घुमाई के, धीरे धीरे परछ दुलहिन। अने ले, आरतिया पकड़, ला, ला, चौकवा बेलनवा दे, ला परछ। ताजमहल से निकली मम्मी अचरा फहराई के, धीरे धीरे परछिल दुलहिन चौका बेलना घुमाई के, धीरे धीरे परछिल दुलहिन। ये बुढ़ी क्या कर रही है? ये चकला बेलन घुमा रही है मेरे आगे। ला दखिनाही ला, उ नाई लाए है, लोढ़वा नाई लाए है, कलसवा लाए है जीजी, दियत है, रुका। ताजमहल से निकली मम्मी अचरा फहराई के, धीरे धीरे परछिल दुलहिन कलसा घुमाई के, धीरे धीरे परछिल दुलहिन। अरे बस कर बुढ़िया, है नहीं तो कब से म्या, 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 म्या किए जा रही है। कभी चकला बेलन, कभी लोढ़ा, कभी आरती। क्या बकवास है ये सब? बंद करो ये सब नाटक। अरे छोटकी। हाँ बड़की दीदी, सहरी पतोहिया हुए। अरे दुलहिन, ऐसा नाई कहा जात। ई रीति रिवाज हुए, संस्कार हुए, ई सब करे जरूरी रहत। ये संस्कार फंस्कार मैं कुछ नहीं जानती। हटाओ ये दुनिया भर का ढकोसला। हटो, मुझे जाने दो घर में। किधर है घर? अरे हमरी मइया, अरे दुलहिनिया, ऐसे जिन कहू, अब्बे टोला पड़ोस का मनई सुनिहैं त काव कहिहैं। अब्बे हम लइके चलत हई घरा में तुहैं। अरे बुढ़ी, क्या मैं लूली लंगड़ी हूँ? मैं खुद से नहीं जा सकती हूँ? मुझे लेकर जाओगी? ये ताम झाम बंद करो और हटो, मुझे जाने दो। किधर जाना है? अरे बपई हो बपई रे हमरी मइया, बड़की जिज्जी। अरे छोटकी, अब का हुए रे? ई तो जवन फटर फटर बोलती बाटे। अरे जिज्जी, सहरी पतोहिया हुए। अच्छा, अब समझन। फुलवा उलवा नाय बरसावा गा, वही मारे रिसियाई गए। अरे हे बिट्टी, हुआँ काहे खड़ी है? लाओ अपने भौजी के ऊपर फुलवा बरसा। हाँ मम्मी, आई गए। ये क्या बकवास है? हटाओ इसे। अगर एक भी फूल मेरे ऊपर पड़ा ना, तो इसी थाली से तुम्हारे सिर पर मारूंगी। चल भाग यहाँ से, सेमड़ी। माई! अरे मोरी माई हो, अउते भर मा ई तउ जवन तहलका मचाए बाटे छोटकी। जल्दी एका लइके चल भीतर आओ, नाहीं टोला पड़ोस का मेहरारू देख लेइहैं त हमार बड़ी मजा लेइहैं। लेकिन बड़की जिज्जी, अबहीं क रसमियो त नाहीं पूरी भई बाटे। अरे बहिनी, रसम न फसम, जवन होइगा तवन होइगा, लइके चला भीतर आवा इनका। कौनो खान हमार इज्जत बचे। ठीक है बाजी। What? ये मेरा कमरा है, इस कमरे में मैं सोऊंगी? What nonsense! नाही दुलहिन, शीशा उसा नाई लाग बा हमरे घर मा, यह खिड़की दरवाजा बाटे, लकड़ी दरवाजा लाग बा। ओफो, क्या बोल रही हो आप? मुझे मेरा कमरा बताओ, मेरा कमरा कहाँ है, मेरा बेडरूम कहाँ है? बीरियडरूम? ई बीरियडरूम का हुआ थे दुलहिन? ए छोटकी, तै जानत ही बीरियडरूम? का ई कहत बा, हम नाई समझ पावत है। तहीं जा पूछ। दुलहिन, इहै हुआ तोहार बीरियडरूम। What? ये है मेरा बेडरूम, मैं यहाँ सोऊंगी। What nonsense! नाही, तोहार सास ना सोइहैं हियाँ, सास ससुर सब बहिरे सोवत है, तुहू तोहार दुल्हा हियाँ सोउबा। हे राम, मैं कहाँ फंस गई, किन गंवारों के बीच में आ गई। ये दुलहिन, गंवरिया बोए है, अबहीं फरी नाई न फुलातिन बा, जब फरे तब तूर के लाउब त सब्जी बनाइब तब खावा जाए। उई माँ, मैं कहाँ फंस गई? अरे दुलहिन, अम्मा वम्मा के छोड़ा, अब अम्मा अम्मा का जिन मोहा। अब आए हो ससुरारी, अब सास ससुर का मोहा, दुल्हा का मोहा, अब यह ससुरार तोहार सब कुछ हुए। तू अपने बिस्तर पर बैठा आराम करा, हमरा सब जाई और कुल टहल देखी। देखा तू सब तमाम रिश्तेदार आया है और सब उन्हों सबका देखभाल करे के बा ना। अहे छोटकी, दुलहिनिया भुखानी होए, काल राती में ना खाए पिए हुए, और जाके पहले कुछ बना हुआ तो लाके दे, कुछ खाए पिए, तब एका दिमाग काम करे। दुलहिन, तू बैठा अपने बेडे पे आराम करा, हम जाई कुछ ले आई खाए पिए के ताई तोहरी ताई। What? ये मेरा बेड है, मैं यहाँ सोऊंगी। अरे दुलहिन, यही के मारा तोहरी ताई 1200 का नई नई खटिया बनवाए है। अब हमरे सब वही पुरनकिन पर सुआउब अबहीं। मैं यहाँ इस खटिया पे सोऊंगी। नहीं, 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 मैं इस पे नहीं सोऊंगी। अरे दुलहिन, का भय बा, पट्टा वाली नई नई खटिया बनवाए है, न चुरुर मुरुर करे न कुछ, आराम से सोवा, बहुत आराम दिया था ई खटिया। प्लीज आप लोग यहाँ से जाओ, मेरा दिमाग मत खाओ। अच्छा ठीक बा दुलहिन, तू आराम करा, हमरा सब जात है। चला हो जीजी, चला एका थोड़ी देर अकेले छोड़ दिया, तिनची आराम आराम करे, थकी बाटे, हमरी जान वही चिड़चिड़ाई गई बाटे, रतिया पंडित जगाए यहाँ। सही कहत है छोटकी, बियाहे वाहे के दिने बहुत होइन जात है। काल दिन भर जागी होए, रात भर जागी होए, फोटो वोटो खिंचावे, एक तो इहो सिस्टम चला बाटे, का जानी का वीडियो कैमरा वाला फोटो खींचिहैं, बनइहैं, का जानी काव काव, वहू परेशान किहे रहा होइहैं। बेचारी बहुत थकी गई होए। हाँ, तब का जीजी, अब कुछ देर अकेले छोड़ देती थी, आराम आराम कइ लिए, तब दिमागवा ठंडा होए। हाँ, हाँ, चल, चल, अपने सब आपन टहली देखी, चार ठो नात बात आए हैं दुआरे, वनहु सबका देखे के बाटे, और तिनची देख कुछ बना बना होए लाग दे दे, खाई लिए, भुखानी होए, तब वही लागे आराम करे। अच्छा, ठीक बा जीजी, जा तू नात बात जवन आए हैं सबका सवाचा, अब हम देखी कुछ बना बना होए लाग दी खाए। ओई माँ, मेरी माँ ने मुझे कहाँ लाके फंसा दिया। इन गंवारों के बीच में मैं कैसे रहूंगी? ये घर है? अरे बाप रे बाप, ऐसे भी घर होता है? जहाँ देखो वहाँ मिट्टी, जहाँ देखो वहाँ मिट्टी। मेरा तो पैर ही खराब हो जाएगा। बताओ तो, पूरा खुला है कमरा, ऐसे कमरे में कोई दुल्हन रहती है? न ऊपर से छत है, आंगन में लाके मुझे मेरा कमरा बता के गई हैं। ये मेरी माँ मुझे कहाँ लाके फंसा दी। मैं बोल रही थी, मेरी गांव में शादी मत करो, गंवारों के बीच में मैं नहीं रह पाऊंगी। फिर भी मेरी माँ जबरदस्ती मेरी गांव में शादी कर दी। ये बेड है, इस पे मेरे से बैठा नहीं जा रहा है, इस पे मैं कैसे सोऊंगी? देहाती गंवार कहीं के। बोलो कुछ, इन लोगों को समझ में आता है कुछ? मेरी तो समझ में नहीं आ रहा, मैं कैसे रहूंगी इन लोगों के साथ में। दुलहिन, ए दुलहिन, लिया कुछ खाए पी लिया, तब वही लागे आराम करा। दूर रहो, दूर रहो, मेरे से दूर रहो। पता नहीं कैसी स्मेल आती है तुम लोगों से, नहाती नहीं है क्या आप लोग? अरे गजब है दुलहिन, अबहीं सबेरवई नहायन है, और नई नई साड़ी पहिरे है, इहे सड़िया कई रोज से पेटिया म धई देहे रहन ना, उहे भक्साहिन आवत हुए। अब्बे संझवा दूसर पहिरब, एकदम नई नई सियाए है दर्जी खिया ब्लाउज दई के। लिया तू खा बताई। ये क्या है? खाना है दुलहिन, खाना खा लियो। ये खाना मैं खाऊंगी? ये ऐसे भी खाना कोई खाता है? अरे दुलहिन, का भवा, गरम गरम पूड़ी लाए है, सब्जी लाए है, खीरी लाए है, अरे हमरी मैया हो मैया, तब कवन तू खाना खात हू दुलहिन? मैंने कहा ना मैं ये सब नहीं खाऊंगी, ये सब मैं नहीं खाती हूँ, मेरा पेट खराब हो जाएगा ये सब खाऊंगी। अरे चुप रहा तू दुलहिन, 10-10 12-12 पूड़ी हमरे सब दबाई ली थी सब्जी से, सेवई पाई जाई त समई पाई जाई त 15-20 पूड़ी कहूँ गई नाई ना। छोला पाई जाई त कराही शुरू कर ली थी। तवन हमरे सबका कुछ हुआबइ नाई करत, न कबहूँ पेट झरा, न कबहूँ कुछ झरा। आ तोहार पेट झरे लागे यही तीन चिप खाना में। खाई लिया, बहुत चटकारा बना बाटे। उफ्फो, नहीं खाना मुझे ये खाना। ठीक है, ले जाओ इसको। अरे दुलहिन, भुखान होबू, काल से कुछ खाए ना होबू, खाई लिया। नहीं खाना मुझे, नहीं खाना, आप जाओ प्लीज। प्लीज? अरे दुलहिन, खाई लिया, काव खाबू या का ना खाबू तो? मैं अभी ऑनलाइन ऑर्डर करके खाना मंगवा लूंगी, ठीक है? मुझे पिज्जा खाना पसंद है, मैं पिज्जा मंगवा के खा लूंगी। जाओ आप यहाँ से, ये सड़ा हुआ खाना लेके। ऑर्डर कई के? अरे दुलहिन, हमरे गाँव में ऑर्डर वार्डर ना चलता है। हियाँ यह घर का बना खाना सब खात। हे भगवान, आप जाओ यहाँ से, मुझे मंगाना है, मैं मंगा लूंगी, ठीक है? आप जाओ, मैं ये सब नहीं खाऊंगी। ले जाओ, नहीं तो मैं थाली उठा के फेंक दूंगी, ठीक है? अरे हमरी माई हो माई, ई कवन शहरी दुलहिन लै आइन बड़की जीजी। ये न खइहैं बहिनी, न पीहैं गाँव का खाना, त कैसे ये रहिहैं? बड़की जीजी, ए बड़की जीजी। का बा छोटकी? ए बड़की जीजी, ई तोहार शहरी पतोह हमरे बस का नाई ना। लिया लइ जा, तू ही खवावा पियावा दादा। ये कवन अंग्रेजी छाटत है, हमरे कुछ समझाई में ना आवत बा। हायो तू एकदम गंवार है। अरे इतना पढ़े लिखे हउ तब ना तू से सपरती बा। अच्छा हे ला हमइ दे, हम खवाई दी। हाँ लिया जीजी, नोखे के शहरी पतोह लाए हू, लइ जा तू ही खवावा पिया। अच्छा ठीक बाटे, हम खवावत है दुलहिनिया का, तै जा बहरवा देख, आए है बुआ उआ, उन्हों सबका नाश्ता पानी कराव। अरे जीजी, हम बुआ का, मौसिया का, फुफ्फा का, कुल रिश्तेदारन का संभार लिए भल बा, लेकिन इनका ना संभारी पाउब। लिया तू संभारा। हाँ? दुलहिन, लिया खाई लिया, खाई लिया दुलहिन। जान भाई, अपने अम्मा क मोहात अबू पहली दाई छोड़ के आए है, लेकिन चिंता ना करा दुलहिन, हमहू ऐसे आए रहन है अपने माई दादा के छोड़ के। हाँ, हमहू के नाई नीक लागत रहा। ए, मना कहे दुलहिन कि कब अपने घर हम भागी जाई, लेकिन रहइ लागन, खाए पिए लागन, धीरे धीरे नीक लागे लाग। अब हो देखा, अब नैहरे जाइन का नाई मन कहत है। तुहू ऐसे रहे लगबू धीरे धीरे, तुहू का नीक लागे, तुहू जाए के ना नाव लेबू। लिया खाई लिया, बढ़िया ताजा खाना बना बा, गरमा गरम पूड़ी, सब्जी, खीर, रायता, कुल बा, खा लिया। एक गई तो एक आई मेरा दिमाग खाने के लिए। मैंने कहा ना मैं ये सब नहीं खाती हूँ, मैं ये खाना नहीं खाऊंगी, सड़ा गला। सड़ा गला? अरे दुलहिन, अबहीं सबेरही आटा सनुआए न, अबहीं गरमे गरम कराही चढ़िन बाय, पूड़ी छनतिन बाय, एकदम ताजिन सब्जिया हुए, रायतवा ताजा हुए, खीरिया ताजिन बनी बाटे, कुल ताजा खाना बाटे। खाई लिया, हमरे किहाँ भंडारी बहुत टेस्टी खाना बनावत है, एक दाई खाई लेबू त जीभ हाथ मुंह सब चाटबू। हे भगवान, किन गंवारों के साथ आके मैं फंस गई। नहीं खाना मुझे ये खाना, आपको समझ में नहीं आ रहा है? नहीं खाना? अच्छा, तो का खाबू दुलहिन? आप मेरे खाने की चिंता मत करो, ठीक है? मैं खाना मंगवा लूंगी ऑनलाइन। ऑनलाइन? ये का हुआ था दुलहिन? ओहो, आप नहीं समझोगी, आप जाओ यहाँ से, मेरा दिमाग मत खाओ। अरे हमरी मैया हो, का बताई बहिनी, हम तो सोचे रहन शहर का दुलहिन लावत हई, हमरे घरे आए, हमार भाग्य जाग जाए, बढ़िया शहरी स्टाइल में रहे, गांव भर में बखान करबे, शहरी पतोह लाए है। ई तो बहिनी सोझे मुँहे बात ही नाय करत, फटर फटर डांटत हमका। ऐसन लागत है बहिनी, हम इनकै सासु नाय, ये हमरे ही सासु होई गए हैं। हमरे सबका बूढ़ा एक दाईं डांट देती रहिन बहिनी, त हमरे सबका हवा निकर जाती रही। एक्को जबान पलट के जवाब नाय दे पावत रहन। यही तो बहिनी हमका जवन मियाँ हई हावती हैं। आगी लागत फूंका परै जाए बहिनी, कहूँ हम बहुत बड़ी गलती त नाय कइ दिहन, ई शहरी पतोह लाई के। अरे का भा माई? अरे भैया आइ गया। अच्छा भा भैया तू आइ गया बहुत सही टाइम पे। काहे माई, का भवा? अरे भैया, तोहार मेहरी मारे बा जीव का आफत कइ देहे बा हमरे सबके। परछत रहन तब नरक मचाई रही, सोझे कौनो सिस्टम नाय करे दिहिस, कौनो रसम पूरा नाय होए दिहिस। कुल में एकदम हौहानी रही। ये कहा, इसको मत करो, उसको मत करो, ये सब बेकार है, वो सब बेकार है। हम तो भैया ऐसे बहुत परेशान होइ गए। लाए रहन खाना खवावे, हम कहन भूखानी होइहैं, पहले इनका खवाए दी। तवन भैया कहत हिन, मैं ये सड़ा हुआ खाना नहीं खाऊंगी। ये बेटवा, तू ही संभारा आपन मेहरी। अच्छा ठीक बा माई, अबहीं नई नई आए हैं, शहर में रही हैं, गाँव वाँव के खाना ई सब कम पसंद आवत है, त चिंता ना कर, हम यही मारे बजरिया से सेव संतरा कुल लइके आए है इनकी, बिस्कुट उस्कुट लाए है। अब यह कुल दइ दियब, खइहैं, तब धीरे धीरे अपन रहिहैं तो खाए लगिहैं खाना वाना घर। ठीक बा भैया, लइ जा खवा। हमार माई वाई ना गाँव में रही हैं तो वह गाँव के सिस्टम चलावत हिन, लेकिन हम जानी थी शहर का सिस्टम का हुआ था। मेरे से ही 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 मत करो, ठीक है? अरे ऐसे काहे कहत हऊ मलकिन, हम तोहार हस्बैंड होई। क्या कहा? हस्बैंड हो? चुपचाप चले जाओ यहाँ से। हस्बैंड आए, बड़े हस्बैंड बनने वाले। देहाती गंवार भुच्चड़, तुम जैसे लड़के को मैं देखना नहीं पसंद करती। पता नहीं कैसे मेरी माँ तुमसे शादी कर दी मेरी। काव, तू अपने माई के पसंद से शादी करे हो, अपने पसंद से ना? नहीं, मुझे तुम्हारा घर, तुम्हारे घर के लोग और तुम कोई नहीं पसंद है। मेरी माँ जबरदस्ती मेरी शादी करवाई है। अरे बापा रे बापा, तो का करे तू जबरदस्ती बियाह कइ लिही? क्या करूं, मेरी माँ नहीं मान रही थी ना। तुम जैसे गंवार के साथ मैं रहूंगी कैसे? मैं तो यही सोच के परेशान हूँ। देखा धर्म पत्नी जी, हम गंवार ना है, हमहू मैट्रिक पास करे है। What nonsense! Matric pass? अरे, तुम्हें पता है मैं कितना पढ़ी हूँ? मैंने ग्रेजुएशन किया है। मैट्रिक माने क्या होता है? आजकल के जमाने में मैट्रिक माने कुछ नहीं होता। अरे, तुमसे तो कहीं ज्यादा अच्छा मेरा बॉयफ्रेंड था। का कहियो? बॉयफ्रेंड? तोहरे बॉयफ्रेंड रहा? हाँ, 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 मेरा बॉयफ्रेंड है, अभी भी है। अरे हमारी मैया, जब तोहरे बॉयफ्रेंड रहा तो का करे हमसे बियाहवा करे लागी हो? मैंने नहीं की तुमसे शादी, मेरी माँ ने करवाई है जबरदस्ती शादी। मैं तो अपने बॉयफ्रेंड से शादी करने वाली थी। बढ़िया शहर का मेरा बॉयफ्रेंड था, अच्छा खासा उसका घर था, इतनी अच्छी पर्सनालिटी थी, वाओ स्वीट। तुम जैसे गंवार ये पैजामा कुर्ता, ये गमछा लेकर टहल रहे हो ना, इन सबसे तो मुझे घृणा है। मेरा बॉयफ्रेंड कितना स्मार्ट है, नए मॉडर्न का कपड़ा पहनता है, तुम्हारी तरह गंवार नहीं है। देखा मलकिन, पहिले तोहरे बॉयफ्रेंड रहे, के रहे के नाहीं रहे, वैसे हमसे मतलब ना है ना। अब तोहार हमसे बियाह होइ गए बा, हम तोहार धर्म पति और तू हमार धर्म पत्नी है। लिया तोहरी ताई बिस्कुट लाए है, बिस्कुट खा के पानी पी लिया, और हे झोरा में सेव संतरा बाटे, और एका कुल खाई लिया। और तोहार जवन कुछ खाए के मन कहे हमसे बताई दिया किहू, चाट, चाउमीन, गोलगप्पा, कुछ भी खाए के मन कहे हम लाइ के दियबै तुहका। मुझे ये सब कुछ नहीं खाना है, मुझे रहना नहीं तुम्हारे साथ। देखा मलकिन, अब ई सब कहे काम ना चले, अब बियाह होइ गवा तब रहे के परी। अच्छा ठीक बा, ना खाबू तो जिन खा, खाना लिया यहीं धई दिया थी, जब मन कहे तब खाए। आ तीन खसका बत्ते हुआ हम वाला री, और जब तोहार मन कहे खाए पी के तब वाली। What? यहाँ सोओगे तुम मेरे पास? अरे तो तोहार हमसे बियाह भा बाटे, तोहरे पास ना सोब, कहूँ जाब गउँवा वाले के पास सोबे? No, never. तुम यहाँ नहीं सो सकते। अरे गजब दादागिरी बा, बियाह हमसे भवा बा, कहत हऊ नहीं सोई सकते। काहे नहीं सोई सकते? हम तोहार धर्म पति हैं, हमारा तो अधिकार है। अधिकार वधिकार कुछ नहीं है, ठीक है? मेरे पास आना नहीं, मुझे छूना नहीं, नहीं तो एक लात मारूंगी, उधर जाके गिरोगे। अरे मोरे राम, ई कवन मरकई मेहरारू लइ आई माई हमरी ता। भागा भैया, एकरे लगे गुजारा नाहीं ना। कहत हई बहिरन कहूँ जुगाड़ बनाऊ। लेकिन एक बात यह बा, अगर हम बहिरे चला गयन सोवे, तो गाँव देश का मनई, जेतना नात रिश्तेदार हैं, वही सब का सोचिहैं, बड़ी बेइज्जती होइ जाए। ससुरे हमार यार दोस्त जवन है, गाँव के हमार तो मजा लइ लइहैं। अच्छा सुना मलकिन, हम बहिरे न जाबे, तोहरे खटियो पे न सोउब, यहीं कहूँ हम भुइँ में चलत हई सोई जाब। सो जाओ, मुझे क्या फर्क पड़ता है, चाहे मिट्टी में सो, चाहे जमीन में सो, ठीक है? तुम लोग की औकात ही यही है, तुम गंदे लोग गंदे में ही रहना पसंद करते हो। नहीं, नहीं, आए हो जौन कही पावा कहि लिया, जब रहइ लगबू सथवा ना तब तोहार बताऊ। ए हमारी मैया हो, 6 बज गए, अबहीं दुल्हनिया सौतीन बा। जीजी, ए जीजी! का भवा रे छोटकी? ए बड़की जीजी, 6 बज गवा, तोहार पतोहिया अबहिन सौतीन बाटे, एका उठावा, ले जाई बाहर भीतर घुमाई लाई, नहीं अंजोर होइ जाए, कहाँ जाए? गजब है छोटका, अब ई सब काम तोहार हुए, अब हम जवन करत हई हमें करे दिए, देखत हऊ हमें 72 काम वैसे बाटे, वैसे ना फुर्सत बा हमका, इहो कुल पूछ पूछ करबू, जा तू ना जगाई लिया, जगा के लेके जा। अच्छा ठीक बा जीजी, जा फिर आपन तू टहल करा, हम जात हई जगा के लेके। दुलहिन, हे दुलहिन, हे दुलहिन, दुलहिन हो, हे दुलहिन उठा, सबेर होइगा, चला बाहर भीतर घूमी आवा। दुलहिनिया, हे दुलहिनिया। क्या तुम लोग मेरा दिमाग खराब कर दी हो सुबह सुबह? अरे ये दुलहिन, सबेर नाई, 6 बजा बाटे, अब्बे थोड़ी देर में भगवान निकल आई हैं। चला बाहर भीतर टहरी घूमी आवा। What? बाहर भीतर? ये बाहर भीतर क्या होता है? अरे दुलहिन, कैसे अब तुहें समझाई? अरे सबेरे सबेरे जवन जावा जात है बाहर भीतर, वहीं बाहर भीतर चला। चला वही अंधियार बा, तिनची तिनची घूम आवा, नहीं सब मनई जाग जइहैं त कहाँ जाबू? देखो, मुझे कहीं बाहर भीतर नहीं जाना है, मुझे सोने दो। क्यों मेरा दिमाग खराब की हो, बार बार डिस्टर्ब करती हो? अरे दुलहिन, अब एतना बजल सोवत ही रहू, केतना देर ले सोबू? दुलहिनी मुलहिनी 4 बजे उठी जाए के चाही। हमहू अपने बियाहे मा रहन त 3-4 बजे उठी जाती रहे। मैं 10 बजे सो के उठती हूँ, 10 बजे उठूंगी, ठीक है? मुझे परेशान मत करो। 10 बजे? अरे दुलहिन, 10 बजे त हियाँ खाए पी के मंजना धोना होई जात है। और 10 बजे उठबू त कहाँ जाबू घूमे टहरे? अरे मुझे नहीं कहीं घूमने टहलने जाना है, ठीक है? देखा दुलहिन, तू समझती ना है, हमार कहा मतलब शौच वौच करे न जाबू? हाँ तो मैं जब उठूंगी सो के फिर जाऊंगी ना। चले खोए चला दुलहिन, ना फिर कहूँ जगह पाउबू ना। ओफो, मेरा दिमाग खराब कर दिए। अच्छा ठीक है, चलो। अरे मोरी मैया, भला कहा मानी तब। लिया दुलहिन, डिब्बा में पानी लाए है, एका लइ लिया और यहीं कहूँ बैठ ही जा, चिक्कन बाटे। हम जाथी वहरी कहूँ बैठब। What? यहाँ बैठ जाऊँ? हाँ दुलहिन, और कहाँ जाबू? देखा वहीं अंधियार बा, तिनची तिनची केउ मनई वनई देखात ना है, यहीं बैठ ही लिया। पागल हो क्या? दिमाग खराब है आपका? यहाँ मैं बैठूंगी? शौचालय नहीं बना है क्या घर पे? नाही दुलहिन, हमरे खिया शौचालय वौचालय ना बना बाटे, यहीं खेतन में सब आवा थिन, यहीं कई लिया। ओ नो, पागल हो गई है क्या? ऐसे खुले में बैठूंगी मैं? मैं यहाँ नहीं बैठूंगी, कहीं और लेके चलो। नहीं नहीं दुलहिन हुए बहिनी, हमरी जान खिसियाती बाटे, लई जाई कहूँ देखी गन्ना वन्ना हुए, वहीं लई जाई बैठुआई। ई बड़की जीजी सहरी पतोह का लया है, हमरे जीव का तो गति होई जाती बा, है नहीं तो। अच्छा फिर चला दुलहिन, चला अंते लइके चली। लिया दुलहिन, इहे गन्ना खेत बाटे, डिब्बा पकड़ा और गन्ना में घुसर जा, अपन निपट आवा। What? गन्ने के खेत में? हाँ, गन्ने खेत में। अब एसे ज्यादा आड़ कहाँ पाउबू? पागल है क्या आप? इसी गन्ने से चीनी बनती है, मैं यहाँ बैठूंगी? मैं नहीं जाऊंगी इसमें। और इतना बड़ा बड़ा गन्ना है, इसमें कोई जानवर वानवर होगा तो? अरे दुलहिन, हमरे सबका सारी जिंदगी बीती गए, जवानी से बुढ़ापा आवे वाला बा, हमरे सबका कहियो कौनो जानवर भेंटाबे ना की, तुहे जानवर खाई लियत बाटे। जा चली जा दुलहिन, हम बहुत परेशान होई गए हैं तुमसे। परेशान तो मैं हो गई हूँ आप लोगों से। पता नहीं कौन से गंवार लोगों के बीच में भेज दी है मेरी माँ मुझे। मैं बोल रही थी मेरे गांव में शादी मत करो, मत करो, लेकिन मेरी माँ मुझे फंसा दी। ए दुलहिन, इहे धई दिया थई डिब्बा, आ इहे बा खेत। हम जात हई घरे, निपटे खोए निपट लियो, और मन कहे चली आयो। ये नहीं तो, कहा जानी कौन पतोह लाया हिन बड़की जीजी, हमार तो एकदम खोपड़ी सनकाई दिहिसी। हे भगवान, क्या करूं, पेट भी मेरा दुख रहा है, लगता है अब तो जाना ही पड़ेगा। ए नहीं तो, बड़की सहरउआ बनी है, तियरा नकल देखावती है, देखावा ही नकल, हम जात हई, हे नहीं तो। कैसे कैसे लोग रहते हैं यहाँ, दुल्हन को डिब्बा पकड़ा के चली गई। उई माँ। अरे मोरी माई रे माई रे मोरे बप्पा, ई का बारे पतोहिया? सासू जी, आप ही ने तो बोला कि नहा के कपड़ा बदल, चेंज करके आओ। तो देखो, मैंने नहा के कपड़ा चेंज कर लिया। अरे बपाई हो बपाई रे मोरी मैया, ई तै का पहिर ले है? अब भाई गाँव देश के केहू देखे त का कहे? What? क्या कहेगा कोई? कितना बढ़िया अच्छा कपड़ा है, कितना कंफर्टेबल लग रहा है। अभी तो मुझे थोड़ा राहत मिली। उफ, इतना भारी लहंगा, वाह, मेरा तो एकदम दिमाग खराब था वो सब पहन के। अभी देखो, बहुत आराम मिल रहा है। अरे मोरी मैया रे मैया, तोरे आराम के चक्कर में हमार तो नाक ही कटी जाए। नाक? नाक कैसे कट जाएगी? अरे बड़की जिज्जी, कवन आफत लाए आयु तू? अब रिश्तेदार बैठा है कि आज पतोहिया के पहली रसोई हुए, आज दुलहिनी के हाथे खाना खाबे, आ ई तब जवन पहिरावा पहिर के निकरी बाटे। अच्छा हे बड़की जीजी, हियाँ किचनवा में के देखतई बाटे, अब जवन पहिरे बा पहिरे रहे, कम से कम आवे कहि दिया खाना बनावे। अच्छा हे दुलहिनिया, यहरी आ, यहरी आ, जल्दी यहरी आ, अंदर आ, अंदर। अरे वो हरिया कहाँ जाती है? किचन में जा रही हूँ माँ जी। किचन? किचनवा तो यहीं बाटे, तो हरिया का करे जात है? यहाँ है किचन? कहाँ है किचन? कहाँ पे गैस चूल्हा है? मुझे तो नहीं दिख रहा है यहाँ पे कुछ। दुलहिन, हमारे खियाँ गैसी चूल्हा पे खाना नाहीं बनात, माटी के चूल्हा पे खाना बनात है। वाह बा चूल्हा। हाँ, अदहन अदहन धई दिए है, चला बारा बनावा, दाल भात सब्जी रोटी पूड़ी बरा कुल छाना। What? मैं चूल्हे पे खाना बनाऊंगी? हाँ, चूल्हवा पे खाना बनाओगी। यही पे हमारे यहाँ खाना बनता है। नो, इम्पॉसिबल। मैं नहीं बना सकती चूल्हे पे खाना, मेरे को नहीं आता ये सब चूल्हा फूल्हा जलाना, ठीक है? देखा दुलहिन, काल से जब से तू आए है, तोहार नखड़ा हम देखत है। अब तोहार नखड़ा बहुत देख लिहन। अब चुप्पे चाप बैठा, बनावा खाना। आ ई जौन ई लत्ता पहिरे है, आधा पेट देखात बा, आधा गटई खुली बाटे, ई सब हमरे खिया नइखे? हमरे खिया गैस ही नाई ना, हमरे खिया गैस पे खाना ना बने, चूल्हे पे बने और साड़ी पहिरे के पड़े। ठीक है, मैं नहीं रहूंगी ऐसे घर में, मैं जा रही हूँ अभी अपने मम्मी के पास। अरे हमारी मैया हो, काल्हि बेटवा के बियाह किहन, आजै मेहरी भागी ब्याय। अरे दखिनाही, दौड़, पकड़, रोकू। हम ना रोकि पाउब जिज्जी, हाथ जोड़त हई, तोहरे पतोहू से हम हारि गएन, तू ही जा सम्हारा। अरे हे पतोहिया, रुकि जा रे, रुकि जा, गैसिया चूल्हा मंगाई दिया भाई, चूल्हा पे खनवा बनाए। और कपड़वा जिज्जी? आगि लागे जाए बहिनी, पहिले भागी बा ओका रोकी तो बताई। मम्मी, मुझे नहीं रहना उस घर में। वो लोग मुझसे चूल्हे पे खाना बनवाते हैं और उन लोगों के घर में लेटरिन भी नहीं है। खेत में मुझे लेके जाते हैं लेटरिन के लिए। जा बहिनी, ई कौने बिटिया से हमरे बेटवा के बियाह कराई दिहिउ? जब से तोहार बिटिया गई बा, तब से नखड़ा पे नखड़ा, नखड़ा पे नखड़ा। इनकई नखड़ा ही देखत देखत हमार एकदम दिमाग खराब होई गा। अरे, जब तुहे पता रहा कि हमार बिटिया शहर में रहवैया हुए, देहात में न रहि पाए, त का करे देहात में बियाह कराई लागी हो? मारे हमरे बेटवा के जिंदगी बर्बाद कइ दी। इतना रुपया पैसा फूंक के बियाह किहन, आ ये कहत यहाँ हम चूल्हा पे नहीं खाना बनाऊंगी, हम खेते में नहीं जाऊंगी, ये ऐसे थोड़ा हुआ था। नहीं जाना मुझे आपके घर, नहीं रहना आपके बेटे के साथ। एक गंवार कहीं के सब लोग। देखा था, देखा था कैसे पुटुर पुटुर बोलती बे। अरे बिटिया, ऐसे नाई कहे के चाहिए, तोहार सास हुआ। What nonsense! नहीं है मेरी सास ये, मैं नहीं मानती सास फास इनको, और ना ही मैं अपनी शादी को मानती हूँ। मैं नहीं रहूंगी ऐसे लोगों के साथ में, ठीक है? अम्मा, तूसे हम पहिले न कहत रहन है कि गाँव में बियाह ना करा बिट्टी के, जब गाँव में रही नाहीं तो गाँव में रही ना पइहैं, लेकिन तू जबरदस्ती बियाह कइके बिटियो की जिंदगी बर्बाद किहू और जेसे बियाह की वहू के बर्बाद की। समधिन, हमसे बड़ी भूल होइ गई। हम सोचत रहन गाँव के रीति रिवाज, सहूर संस्कार बढ़िया रहत है, बिटिया हमार गाँव देश में